अरे दादा, तमन दलूलील है, एतना दुलहिन हम्मे बनाए देती, मोले पलथे थाली अतला ना दिलाए पावे हमले। काहे अभी पहिला पहिल तीज हुए तहार? दादा, उहो न कहा पहिला तीज, दुलहिन बने से डरात ही। एह, नजर न लागे, ललका बड़ी सुंदर लागत ही आज हो। आ जीजी, तुहू तो सुंदर लागत हो नीला नीला साड़ी पहिन के। हम भरी भरी बाँह चुरिया पहिने है, हम नाई नीक लागित है? हभई दनी नीत लागत हू दादा। हम्मे तो दादा क्यों नाई कही, सांवर मनई है, यहाँ सबसे सांवर हम ही है। बहिनी, हम तो अपने झिनकुआ के बप्पा से चाहे जतना कहि दी हो, वो नाई रह सकता भूखा। इनके गतई में हलदम हाल लही, हलदम बेदी। का करी दादा, मरे के बाद और कुछ थोड़ा ना हाथे आई, नाते जवन है तवन पहिने रहित है। सभे जनी दुलहिन के अचरा मा जौन जेकरे आटे जुरे रुपया पैसा धई दियो, तो लेहला है 500 के नोट। हमहू धरे है ब्लाउजियम। हमहू धरे है जीजी, हमहू दिया। सभे जनी नई नवेली दुलहिन हुए, या पहिले दाई बरत राखे है, तीज के ना आशीर्वाद सभे दिहो। अरे हमले तो एक दिन के पहिलवा एतना तत्तल आवे लाग, एतना तत्तल आवे लाग कि हमरे दुल्हा तहिन लहाई दे, तू ना भूथी लहो ताल थंथी हमही लही दा। हे, ऐसन मरद पाई बहिनी कि इनके मर्द इनके संती भूखा रह जइहें। ता भाई, मलद के थंती मेहलारू रहे, मेहलारू के थंती मलद रहे। जब कौनो तमदुअली होई दाई, कौनो हादसा होई दाई, तो मलदन ता लही दायक ताही। अरे दादा, हमरे सलोनिया पेटवा में रही और तीज के दिने एतना हमरे दर्द भय कि हमरे सलोनिया के पापा कहिन तोहे नाई रहे खाए, उनहु हमार संती तीज रहि गए रहे जिज्जी। बहिनी, हम तो झिनकुआ के बप्पा से अगर कहि दी कि हम कौनो दुख तकलीफ है, तुही रह जाते हमार संतिया तीजिया भूखल, तो नाई रहिए चाहे जमन होई जाए। अरे दादा, जुरती नहीं है, कहे लगी हैं, चली गोड़े में रंग लगाई, मांगिन सेनुर भरी, टिकुली बिंदी लगाई, चूड़िया तरकी पहिनी, मेहरारू होई। जाओ जीजी, ई कुल थोड़ा ना कही जाती अकब में अकब। अरे मर्दवा पेट भरता रह जात है, जेका अपने मेहरारू मुहैया होत है। एक साल नखड़ा बनाई का जमाई झिनको का बप्पा देखी हमार संती तीज रहत है कि नाई। अरे तू थैया कतुआ का गाय बदाए लियो था भैदनी कि ऐथा बैठी बैठी अपने मलदे के आदत अलबू। नहीं दुल्हनिया, गायब काहे नाई? चलो कढ़ाओ तू ही। भला है, बुला है, दैथा भी है, मियाला पति मियाला दियावता है। इथन तलो कि एक एक तुअक लाइन से थबदनी दावत तलो। हे गंगा मैया, मैं जब तक हे पानी रहे, हमार सजना तहार जिंदगानी रहे, हे जिंदगानी रहे मैया, हे गंगा मैया, मैया, हे गंगा मैया। सातौ जनम तुहैं पाइत हे सैया, तोहरे बहिया में हम मरी जाइत। हे सपनों कै दुनिया सजाइत सैया, तोहरे बहिया में हम मरी जाइत। थदना तोहले प्याल में हम पल देथी होई दन लिया, हम पल देथी होई दन लिया। साजन मेरा उस पार है, मिले का दिल बेकरार है। अले दादा, ले दादा, अब ता हुई। अरे दादा, ई तो गाना हुए। मोहाई गयू ढेर हो दखिनहा। हे आ जुलमी रे जुलमी सटक गई निदिया, जुलमी रे जुलमी सटक गई निदिया, चोरी से तूने जो पकड़ी है बहिया, जुलमी रे जुलमी सटक गई निदिया। ये मोली मैया, ई तवन दाना हुए। अब बहिनी, तू तो गजब गायो हो। ये जिज्जी, हंसम ना। सभे तो अपने अपने मरद के हंसाई के गावत है, तो हमहू गाय दिहन। हाँ, ऐसे तो सब तोहरे घर गइबे की से। सटक गई निदिया। तो हलो फिर से गाय दीत है। जुलमी रे जुलमी अटक गई निदिया, जुलमी रे जुलमी अटक गई निदिया, चोरी से तू तो जो पकड़िया हो बहिया, जुलमी रे जुलमी अटक गई निदिया। हाँ। ए दादा, बहुत मजा आया है। कदाई सटक, अब की अटक। चाहे सटक कहो, चाहे अटक कहो, कुल तो एक हुए। शंकर जी का गौरा पार्वती जी का ई बरत हुए। गौरा पार्वती माता शंकर जी से बियाह करे करती ई बरत रखे रही, तो शंकर भगवान प्रसन्न होइके गौरा पार्वती का पत्नी रूप मा अपनाई लिए रहे, तब बियाह होई गए रहा। इहे है तिजिया जिज्जी? हाँ, हाँ, तब और कौन तिजिया? इहे तिजिया। ये हमार निरई जल रहे के परत है। निरई जल रहे के परत है कि पूरा मलि दाए के परत है? अरे जुगुर छल्ला बहिनी तो यसो अपने ससुरे तीज मनावत होइहैं। अरे दादा, हमले थथी तनाव लइ लिहु थपदनी, अब्बा हमरे मुँह हला दे ला दी। सुन तो लगता है जुगुर छल्ला बहिनी बिना। अरे गए ही ससुरे देवरानी जेठानी के साथे मनावती होइहैं। कौनो तीज त्योहार आरत बरत परत है तो कानी कहे जुगुर छल्ला बहिनी का चेहरवा नाचे लागत है दिमकवा। अरे बापा, ये हमले थथी तनाव ना लियो थपदनी, ना तो अब्बा हमले लवाई लाद दाई। एत दाईं दुई दाईं लइ लिहू, थीत है, 10 दाईं लेबू थब दनी हमले थथीता नाव। दलदी दलदी पूजा पाठ तलो माले पियास ते दान दात है, दान पलत है कि मली दाप। हे चलो हो पूजा पाठ शुरू करो दुल्हनिया दिख ही। सही कहियो जिज्जी। ये पहिला पहिल व्रत हुआ ना, पहिला पहिल का आदत अतना भी परा नाहीं रहत तो खलत है। चलो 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 सभे जल्दी करो।